देखा, बतावे ना बच्चा ई है ना, कि आज आवत है हमार बिटिया, तो जाओ फटाक से कौनो बढ़िया मिठाई मंगाई लियाओ, ठीक है? और पानी हमार बच्चा खौलाए के छान के ठंडवाए के बहिला के देहो। जाओ फटाका जाओ इंतजाम कराओ, चाय पानी नीक नीक बनायो, पकौड़ी तल लिहो, जानो? अरे अम्मा, पैसा दे दे तो दुकनिया से बोतल वाला पानी मंगवाई ले। पानी गरमवाइबो, ओकरे बाद फिर छनवाइबो, ठंडवाइबो, कुल बड़ा टाइम लाग जाई, जानो? वाह, वाह, तोहरे ऊपर पता नहीं कौन कहे है, हमरा गुस्सा लागत है, हाँ, नहीं पाए। जानो, वहाँ कलम ना पड़े कुछ, तने तो शादी हो गई है। हे दादा, दुनिया के मनइन के देखा, अपना गाँव में देखा, सबके दूध घर ही बाटे, उठाई के मिठाई बनाई लेथिन, लड्डू पेड़ा कुल बनाई लेथिन घर ही, रसगुल्ला बनाई लिए, ठीक है, पापड़ सापड़ दुनिया का देखो चीज बनाई बनाई धरे ही। अब तोहसे कहे नी, भतार कटक बेटिया की मिठौड़ी डाल दे, तनु ना डाली तू। अरे अम्मा, गर्मी में पानी दे दी, मिठाई दे दी, चाय पानी का बनाई बनाई? बहुत सही कहे, बहुत सही कहे। गर्मी में चाय पानी का बनैबो, का बनैबो? भोजा उजा धरा हुआ है, वह दे दिया, अपन खाई ले, खाना पानी बनावे से छुट्टी रही। अरे भैया, बूढ़ से राम दे जीव कचाई का। का हो, महरिया का बकबकात हो, तनी बताओ, कुछ हो गया कहि दिया तुमसे तो भन भन, भन भन कह रहबो तुम। अरे अम्मा, उहे कहत रहन कि बस चहिया के चूल्हो बनाई भी, तो धुआइन धुआइन नाई चहिया, तो उहो कहबो बेकार बनाई है, गैसवा भरौते नाई है। देखा केहू सबके घरे गैस हुई, ठीक है, मेरे घरे वो लकड़ी वो अपन जलाइत है, यानी कंडा भीज के खेते में है तो धरबे नाई करिस। देखा था भैया बहिनी लोग, देखा केहू, हमरे पायों का उम्र बीत गए, ना जाना जात रहा गैस कैसन हुआ बाटे। यानी वाले जैसे मोदी जी आइन है, घर घर गैस दे दी, तब से सब और अमाल हो गए। बहुत गलत काम करीन हम मोदी जी, बहुत गलत काम। नाहीं तो सबका चूल्ह फूकत फूकत जीव जात रहा। कहल नाहीं चाही बहिनी लोग, अरे तोहरा ही सबसे कही थे बहिनी लोग, कहल नाहीं चाही। हमरे पायों जब जमाना रहा ना, मोट मोट लाल लाल टिक्कर सियाक जात रहा। यानी अब तो घरे जाए नसीबे नाहीं हुआ था। एक आध दिन तो कही दे कहीं टिक्कर बनाई दे। अरे गैसवा कैसे बनाई, गैसवा कैसे बनाई, गैसवा बनाई नाहीं पावत है। अच्छा ठीक है अम्मा, जाइत बाटे हम चाय वाय धरे। अरे हमार बच्चा, तू इतना दुबराई गई है, हम तुम्हें ऐसे नाहीं भेजे रहन। अरे अम्मा का करी, वह इतना बम्बई में इतना गर्मी हुआ था अम्मा, इतना गर्मी हुआ था कि का बताई। और दूसरी बात ये अम्मा, जहाँ हमार रूमवा रहा ना, वहीं एक ठो कुआं रहा, वही कुआं में एक ठो मेहरारू बूड़ के मर गई रही अम्मा, इतना परेशान करे कि अब तुमसे काव कही। जरा जाए खाना खाई नाहीं जात रहा, जितना दवाई खाई जात रहा। भैया, ई कौनी ओर से दुबरान नजर आवत ही? ओ देखो, इनके नजर में दुबराए के चली आए, और मोटाए का है, हऊ दे, दुबरान देखात ही। आया पहुना, कुछ कहे है? नाहीं, कुछ नाहीं कहन, ये कहत रहे कि तू बहुत दुबराई गई है। इहे अम्मा से जो तरकबाजी करत हो ना, तो हमार देह जरत है। अरे नाहीं बच्चा, नाहीं, हम पहुना सहिया कहत बाटे। अरे बेटा, में बहुत तबीयत खराब है हमार बच्चा हो। अरे घरहूँ चलक है, अम्मा के फोन आवत बा तभी न वैसे। का अम्मा के फोन आवत है, अम्मा के फोन आवत है? अम्मा तो सोचते हुए कि नैहर वाले के गई है लादी कहिया। हाँ, कहूँ ऐसा ना हुआ तो हम अपने महतरिया के, अपने भौजैया कहिया। मन के तो और छरछरी बरा रहा था। अरे बच्चा, ऐसा नाहीं बोले, चाहे ना बोले, वनहु महतारी हुए बच्चा हो। जैसा हम होई, तैसा वनहु होई। जानियो नाहीं अम्मा, यनकई माई, यनकई माई हम्मे भूज ढारी है अम्मा हो। जानी तोरे पाँव का पता, हम बतावत नाहीं रहन हुए जानियो है। सुतारे हम्मे खाना तक नाहीं दियत रही, चार चार उपास किहे है। आवाज सब बड़ी महगर होइ गई, जानत है बम्बई से आवत है ना, तो लावत होइहैं गठरिया, तो सोचत है ऐसा न हुआ नैहरवा जाए तो नैहरवा कुल धाय आवे। तू झूठे हरदम अम्मा के पीछे पड़ी रहती हो, बेमतलब पड़ी रहती हो, ऐसा कुछ नहीं सोचती, समझी कि नहीं? बल्कि वह सोचत ही कि तू नैहरवा जाबो तो कुछ एक आध बोरा धान गोहूँ पिसान लिहे अइबो। हाँ, अब जिंदगी भर लादी लादी यहाँ से लेके जाई थे, थोड़ चीज नहीं गया जाने कि नहीं। और कहे नहीं चाहिए, हरदम ही सोचा करत हो, हरदम ही सोचा करत हो कि नैहरवा से आई जात कुल तो बड़ा नीक रहा। तू अपने बहिनी के कितना लाद दियत हो, सुतारे एक ठो बतासा तक नहीं देते हो। अरे ठीक है, कुछ अम्मा दे दिए हैं प्यार से, तो का क्यों नाही करी भाई? अब जौन दिए हैं तो अपने दमादे बिटिया के दिए हैं। चलो, अम्मा बहुत दिए, कुछ ना दे हैं, तोहे कुछ ना दे हैं, जौन दे हैं तौन हम एक दे हैं। अम्मा कहे नहीं चाहिए ना, अब की लेके गए हैं ये, अब की कहूँ पिक्चर तक देखावे नहीं लेके गए, ना कोनो पार्क घुमावे लेके गए। जानू हमार नथुनी टूट गया, हम कह हमार नथुनी बनवाई दियो, बनवाई दियो, नथुनी बनवाई दियो। यानी के पैसा नहीं आता के हमार नथुनी बनवाई दिए। हया जौन पायल पहिर के गए, तौन पायल पहिर के आने, जौन बिछुआ खरीद दिया, वो बिछुआ पहिरे आई। जाने जौन चूड़िया तक ये नहीं खरीदी ना, साड़ी जौन मेर खरीदी ना, कि तू से काव कही। अरे तो कहीं इन्हें फिल्म नहीं देखावे लेके गए हैं, पहले दाई लेके गए रहे न, लेकिन इनका रतिया सोच लियो, बैठी देखे, कहे कि एक ठो में पॉपकॉर्न ले दियो, ले दियन भैया। अरे ओकरे बाद 10 ठो खाए, एक पॉपकॉर्न सार बेचत रहे 150 रुपया के। हमरे पैसवा नहीं, 1 घंटा कही चलो हमार पॉपकॉर्न बेचो, तो 1 घंटा हमें ओकर सारे बेचे के पड़ा, तब दाम चुकाए ना। अब इन्हें ले जाओ हमारा फिल्म देखावे। पहली बात तो जान लो झिनकू बापा, हम जाने हुए कि पॉपकॉर्न हो तो हम खाबे न करी, भाड़ में जाए। हमेशा हम पुण्य वाला काम किया ना, पुण्य प्रताप वाला चीज खाई पीते जानियो। लेकिन हम जानी अम्मा कि उ जोन्हरी हुआ है। हम जानत रहन 20-25 रुपया मिली, बहुत मिल जाई तो 30 रुपया मिल जाई। अब हमें कौन पता कि 200-200 रुपया का, 150-150 रुपया का जोन्हरी बेचत है ये। नहीं, तू जानी अगर सस्त मिलत रहा तो का ओकर कुल अकेले खाई जाती? और हम जब बैठा रहे दर्शक नहीं खाते? मने कौनो जरूरी है कि 10-20 ठो लेके अकेले खाई जाओ? कौनो जरूरी ना है कि देह बड़ा दिहे हैं भगवान, पेट बड़ा दिहे हैं, तो हमेशा धइ के हुले न रहो। अरे कबो कबो चार मनई के देखो, नाई खात पियत हैं एक ठो लेके केहू, और एक एक ठो लेके हमार टुकुर टुकुर खात हैं 1 घंटा, और थोड़े ठंडा पी लेत हैं, तो तुहू ऐसे करो। तू तो धइ के पसर लगाए भसकत रही वही मइहाँ, चार मनई देखे, ई कहाँ से गंवार आई गा है। हमरे सबके लावा भूजा ऐसा सब भसकत है, जाने? जौन मेर चबाए खाई, तौन मेर चबात खात रहन। जेकर गरज कहत ते देखत, जेकर ना गरज कहत ते ना देखत, काहे हम सब टुकुर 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 ताकत रहिन भाई? और झिनकू बप्पा, हमरे में कमी हरदम निकारा ना करो, एक बात तुहू जान लियो, जाने वो बम्मई नाई हुए। अरे भाग्यवान, हम तोहरे में कब्बो कमी निकरबे नहीं किहन। आज तक जब भी निकाले तो बेसी निकाले हो, कब्बो तो पतरका नहीं कहन ना, छोटका तो नहीं कहन ना, मोटके कहे हो, बड़के कहे हो, हथिये कहे हो, कब्बो छोट नहीं कहन कुछ। तो भाई मारा है, पहुना तो भाई मारा। चुपाई नाई मारो अम्मा, ऐसे इनके देही में डर नाई है, तनिक भर नाई है। अब बाती बात लड़ावा करत है जाने। हाय, हाय, पहुना, तनका चुपाई यहाँ करो भैया। देखा था हमरे बिटियावा कहिया दहिया तनी देख लियो। कहूँ गुस्साई जाई तो भला कौन हाल होई तहार जानत हो। अब तू हमें इन्हें डांटे के बजाय बढ़ावा दिया थी कि दहिया देखा करो, डेरावा करो, यह करबू? तुम्हें तो डांटे के चाही कि बहिनी तनी शांति से रहा करो, बोला ना करो, अदब लिहाज राखो, घूंघट राख के चला करो, पर आदमी से पराए नहीं से बोलो ना, गाँव झगड़ा ना करो, 10 ठो शिक्षा तुम्हें देके चाही, तो उल्टे हम एक डेरवाए चलत हो। हाँ भाई, अब का करे? गाँव भर में केहू से झगड़ा हुआ रहा, ये शुरुआ से झगड़ा हुआ रहा भाई, सबके घर से गाँव में रहन। कबो खेते बाड़ी खरती तो कबो चौवा चांगर खरती तो कबो लड़कनन खरती हुआ रहा। अकेला जात रही तो करे घरे मार पीट के आवत रही ते का। अरे अम्मा, अकेले चली जात रही, इतना दबंग रही? आया भैया, नाई जाने आऊँ। या को जाए, छपियावन यहाँ से हमारे यहाँ से झगड़ा भे भैया। ई नाई रही। ओकरे बढ़िया जब ई आई, तब गई अकेले छपियावन के, और तो खाई का दोनों जने को मार मारी से, कि काव कही 3 घंटा उनका सब बेहोश रहे। तब का गए हम पकड़ के तब लइका आए वही लागे। अरे आया अम्मा, छोड़ा उ कुल बतकही। उनके घरन मेहररुआ तो का वही दिनवा भाग लिहे रहीन। नहीं मनहु सबका अच्छे गोली तो। अरे अच्छा, तब इनमें घर से फोन आवत है, अम्मा करत ही, मैं चलबू के बतकहिए छाटे का। अम्मा के फोन आवत है, अम्मा के फोन आवत बाटे। चली वहाँ चूल्हा चौका करी ना, उन्हें बनाए खवाई। बहुत होशियार बटिया गोरत होए वही खाती कि आवत बहिनी चले चूल्ह जा रहे हैं, हम ना बनाई बनाई, हम कही जब हम थकी बाटी। और एक बात सुन लियो, एक दिन रुको, सवेरे चला जाई। अरे यार, तू चलबू घरा ना बनाई, बस ये तो घरा तो चलो। पहाटू का पापा, ई बताओ, तू इतना काहे हमें परेशान करत हो? का चाहत हो आखिर में? जौन चाहत हो तौन तू बताइ दो, तौन हम कइ डारी। हम चाहित है संस्कारशील बहू बनो, जैसे गउँवा में और सब कहीं, समझो, सबके अदब लिहाज राखो, खासकर हमार जतना कही उतना सुनी करो, लड़ो ना, बाजो ना, समझो, इहे चाहित है। चलो घरे। सुनियो अम्मा, सुनियो, इनके लन से तू बहुत बोलती है, ठीक है? सुनियो अपने दम तक बतकही। और हाँ झिनकू बप्पा, ई तू सुन लियो, जवन तू सोचत हो ना, जिंदगी में हुई नाई, एक बात का नोट कर लियो। आया बच्चा, जवन कहे तवन करो, हम तो कहते हैं कह दुनिया रुक जाओ, सुबहिया चला जा तो अच्छा हो। अरे बेजुनिया रुके भरे को तो रुक जाइत। वैसे पता नहीं ये सोझे ताला मारे हैं, नाई मारे हैं, जानते हो आजकल जमाना बड़ा खराब है। जो जान जाए कि नाई है ना तो कहो भैंसिया हाँक ले जाए दुअरवा पर से। और केहू कई दिन देखी भाई, जेका सौंप के आई हो, तिउराइन का कही है कि हमार गैया लगाई दिन की हो, कई दिन वो लगाई हैं। ई बताओ, इतना दिन से तिउराइन करत रही, तब नाई उठाए ले गई तार भैंसिया, आ तार भैंसिया उठाए लिए जात बाटी। जाओ भौजी, पनिया लावत, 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 लावत तुहाँ ई जून होई गए नहीं। अरे खौलावे लावत तो नहीं लागी रहा। अरे जिज्जी, अम्मा कही नहीं कि पनिया खौलाई के, सेरवाई के, छान के तब लइके आयो। तब ए कुल कहे तो जिज्जी टाइम लागत है। भाई सरहज तो हमार झक्कास है। ये पनिया वैसे ले होती तो हम मान लेत कि पनिया गरमाई गई, इनके टचे से इतना हाथ दिखाती है। अरे जीजा, बहुत मजाक करत हो। अच्छा ये बताओ जीजा, मजाक करत हो कि सही कहत हो? अब कही तो सही है, लेकिन मजाक ही जान लियो, का कही। अरे झिनकू बप्पा, ई बताओ, घर तुहाँ चले के कि नाई चले के? अब सोचित है ना, जैसे अब देर हो ही गए है, तो ना हुए सुबेरे चला जाई, रहा आज रहा जाए, कुछ हमरे सरहज बनाई है, नीक नेउर खावा जाई, बतुआवा जाई रात भर, तब चला जाई। हाँ, वहीं तक सरहज जब नाई आई रही, तो दम किए रहे हो कि चलो घरे, चलो घरे, अम्मा के फोन आवत है, चलो घरे, चलो घरे। अब तहार कुल सुपुट्ट होई गए। नहीं, अब जैसे बहुत दिन बाद ही आए हैं ना, तो अब सरहा जाई हैं, इतना मेहनत कई के पानी वानी गरम कई के लाई हैं, तो लागत है कि भाई देखो मेहनतिया कर दी, जब केहू मोहात है ना, तो मना कहत है भाई थोड़ा सा रुका जाए तेकरे हियाँ। अच्छा हे अम्मा हे, अइसन है ना कि चलित बाटे ना, इनका आदत बहुत है खराब, और लब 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 ये किहे रहत बाटे, जानियो। अच्छा ठीक है बच्चा, जाओ, लेकिन भुलायो ना बच्चा, आओ घूम टहर जाओ। अम्मा तू चिंता ना करो, अब तो हम तो 3 दिन इन्हें लाइब हम घुमावे, ठीक है, तू बिल्कुल ना परेशान हो, ये नाहीं है तो कहो हम अकेले चलावा करब हाल चाल लिए। हाँ बच्चा, अब का कही हम, चला आओ बच्चा, घूम टहर जाओ। अच्छा अम्मा चलित बाटे, बाय अम्मा बाय, भौजी बाय।